अरे तोबा तोबा, यहाँ बैठे बैठे का छिनरात है? ओइसे ही बतावा, इतना दिना बवंडर परी के लगे रहा, का देत रहिन? अरे भयंकर परी, वो बुझरऊ का देत रहिन? उन ताविने कुल गर्दवे उड़ाई दे, अखिया हमार भर गया। अरे तोबा तोबा, अब हम तोहई का बताई, जब से हमार साथ छोड़े बने, जान लो ओकर कौनो ठिकाना नाई ने। लेकिन रंडियवा कजनी कहाँ से एक्खे भतार फँसाई लेहे बा, जहाँ नाई तहाँ लइके उड़त रहत हो। अरे हमार भयंकर परी, ओकर तू बातै जिन करे। अगर तू ओकर बात करबू ने, त हे हमार जौन सिंघी नाई बे, ई टेढ़ होए लागे। अरे हमार रजऊ, तोबा तोबा, तोहार सिंहिया नाय, तोहार गँड़िया टेढ़ होइ सकत है। तोहार सींग कजनी कब के चुचुक गई बे, आ यहाँ पोछ पानी बना के हमार सिंहिया टेढ़ होइ जाए। पहिले ई बतावा कि बाल बीर के कहाँ रेला जाए हो? 301, 302, 303, 304, 391, 392। बस करा मानव, बस, रहइ दे। का बालवीर भैया, जब हम गरमाए तबे तू रोक देत है, दो चार दइया और मारे देवे करे। अरे मानव भैया, इतना जिन गरमावा करा, नाहीं थे जौन तोहार हड्डिया देखात आई ने, निकल के घूमे लागे। अरे बालवीर भैया, ठीक बाटे, ठीक बे। शक्तिया हमरे अंदर डलबे। अरे मानव, अबे तोहार कोर्स पूरा नाहीं भवा, शक्तिया हमरे अंदरवा घसोरबा। अरे समय आवे त हम घसोर देबै, तोहका एकदम जादूगर बनाए देब। अरे हमार भयंकर परी, कहाँ जाबू कहाँ? यही रस्तों से बालवीर जावे के रहथिन, पकड़ के चाप देवा जाए। अरे तोबा तोबा, बालवीर के त हम सब चापिन देब हो, लेकिन एका जान ला, हमरे जादुई पोटली पूरा खाली होइ गई बा। एका भरावे के लिए कौनो दिन खाली रहा चली महाकुंभ, भर के आई, ना त बालवीरवा चाप दे, हमहीं सब मर जाब। अरे जातू हो, इतना दूर जाबू एका भरे? हमरे बस के ना आइबे, अकेले जाए को जाऊ। अरे तोबा तोबा, अगर तू ना चलबा भरई ने, जान ला नौकरी से हाथ धोए बैठबे। अरे भयंकर परी, हमका माफ करा, ना तो हमार गाँड़ साफ करा, तोरे जैसे नौकरी के हम लात मार के चला जाए। अरे हमार तोबा तोबा रजऊ, काहे तू गुस्साई जात है? गुस्सावा जिन करा, थोड़ बहुत मजाक कइ ले तब तू गुस्साई जात है यार। हाँ, तोहका भी तो टेंशन जिन ले, जानता, हमरे गाड़ी के पीछे इतना दिन लगा, तोहका बनाए देबे। बैगन। दा एका हमका। अरे बुजरी, बड़ा ओजन बाटे मानव। तोहार आज पूरा होइ गवा कोर्स आज के। जा तू घरे, हमहू जात हई देखे भयंकर परी। काहे से उ हमरे गाड़ी के पीछे हमेशा लगी रहत है, कुछ न कुछ खिचड़ी पकावत होए। जा तू घरे, जा। ठीक। लेकिन एक काम गड़बड़ होइ गया। अपने मानव क हम भेज दे घरे और हम अकेल पड़त ही। कतौ भयंकर परी, उ लंगड़ा सार हमार पिछवारे से गाड़ न मार ले। एक काम करी, एक हमरे जादू मन पानी खतम बे, कतौ 6 नंबर बम्बा ना दिखात बे, नाहीं तो उही में भर लेई। चला जात ही बुजरी के, डेराई थोड़ी, बालबीर ही, जौन होए देख ले बुजरी के। अरे भयंकर परी, आज बालबीरवा सरवा नाय देखात है। अरे शांत रहा हो तोबा तोबा, जान ल न, मूस नाय जात बिलारी लगे, बिलरिया ही आवत मुसवा पकड़े, तबै त मरत है। काहे हड़बड़ान है, बालबीरौ मराई जइहीं। अरे वाह, भयंकर परी, तू तो एकदम मियाँ खलीफा लागत हऊ। हे बालवीर, हे, सावधान होइ जाए, नाहीं त भाई दुई बार हिलाउब न त फेचकुर फेंक देबे। देखा भयंकर परी, औकात में बोलू, नाहीं त वहाँ मेसी एक बार नचाई के मार देब मंतर न, पिछवाड़ा से पाथ देबू। जैसे कि बालवीर तू ज्यादा नाहीं बोलत हा का? हाँ, तो तू नाहीं गरमान जात हऊ? काहे ना गरमाई, उल्टा सीधा काहे बोलत है? तोहार बड़ाई का कइ दे रच के, झूठा ही गरमाए जात हऊ। हे बालवीर हे, हमार तोहार बात मारे पीट तक बा, एहमें जिन घुसाई कोशिश करा, नाहीं त अपने तोबा तोबा के बताए देब न, त खोल के तोहार गणिये ही मार लेई। हे बालवीर सावधान, नाहीं देख के रहट मार ने, तार चड्ढी गील हो जाए। हे लंगड़ी भचंगड़ी हे, चुपई मारे रहे, नाहीं त वहाँ उठाई टंगरी ने, टांग दे पेड़े पे, फर्क झर्क मर जाबे। थम्हा रहा बालवीर, ज्यादा जिन गरमा, जानत हा न हमरे हथवा में का बा, अब हाँ हमहू गरमाई जाबे। हाँ, तो तोहारी नटवा ज्यादा गरमात बे। हम तो काफी सारे गांड मार लेकर। अरे कुछ न कह पाबो बालवीर, उठाऊ शक्ति मार दे, तोहार चड्ढी गील होइ जाए। रहाई दे, रहाई दे, कल आउब तो तोहका दुनो जने बताउब हम। जा, जा, आया उखाड़ ले है।